उनके अता ही पता नाहीं है। अरे जानू, तोहरे प्यार में हम बहुत उदास हैं। अरे बैलेंसवा होइ जाई यार, तू बैलेंसवा टेंशन ना ले, बस कहूँ लागे दिहाड़ी कइ ले चाहे। अरे ई झलरुआ के नाती लगन भर टेंट, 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 इधर उधर टेंट लगवाइस, लेकिन दिहाड़ी 1 रुपया नाहीं देत है। कहत है, "कल लिहो, परसों लिहो," अब बझाए बझाए मार डारत है, देते नाहीं है। का बताई, पियहू नाहीं देत है कि दइ दिया करे, तो हम पी ली तो जेरा मानत है। कौनो बात नाहीं, जाइत है जेकरे खियाबे उन्हीं से ना लेबे और पीबे। आहा हा हा। अरे ढकेलू भैया, ओ ढकेलू भैया। का है नसड़िया? अरे भैया। का हुआ, आइ गयो? हाँ, आइ गयन। कहाँ आए हो? कहाँ आयन है हम? अच्छा, अच्छा, याद आइगा, टेंट लगावे के, कहाँ लगावे के? आप के यहाँ तो सदिया है। रे, सदिया तो है यार, लेकिन नशेड़ी आदमी के पठाई दिया। जब तू अपने ऐसे, ऐसे ओकरे सांप नागिन घर डांस करत हो, टेंट लगाई देबो और कोई मर मराई जाई, लगाई देबो, ऐसे गिर पड़ी, कोई मूड़े फूट जाई, चली मुकदमा लड़ी हम। अरे, अरे, वका ऊ समझे हो, ऊ समझे हो कि पट से गिर जाई, हैं? तो तोहरे ऐसा आदमी लगई हैं? हाँ। सही कोई आदमी के यहाँ बताओ यार, ओका हम का बताई, ओका का नाम है तोहरे मलिकवा का? मलिकवा का नाम है ढुलढुर। ढुलढुर? और उनके बाप का झलारू। झलारू? हाँ। तो उनका बताई दियो कि ढुलढुल कहिए, हम पुल पुल कहि देबे, जो कहूँ हमार टेंट गिर गा, एका बताए दीत है। टेंट के गारंटी है हमार। अब कहाँ लगावे के है, ई बताओ। टेंट यहीं लगावे के है। यहीं लगावे के है? हाँ। यहीं लगावे के है? हाँ। बेवकूफ हो का? बेवकूफ? साले नहीं के बेवकूफ हन हम। तो मने इतना बड़ा बियाह करी थे, बेवकूफ हन। तो एका कटवाई के मारे के का सब लगवाए में टेंट लागी? तो एका काटो। हम काटी? तब के काटी? के काटी? हाँ। तो हम मजूर कटी है, मजूर लगावे का कटवाओ, नहीं तो इहिम लगाए दो, हमें दिक्कत ना है तोहार नहीं, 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 तो हम कटवाए दीत है, कोनो के व्यवस्था करीत है। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। तहलिक तू बैठो। बैठी ना। हाँ। हम चलित है। कहाँ? अरे, अरे, 1 मिनट, एक चीज याद आइगा। का? देबो ना? का रे? अरे, 80-75 दे दो कुछ। का करबे? अरे नशेड़ऊ, तोका अहिलवे 75 चाही इनका। काम शुरू करी है ना, अब ओकरे नागिन सांप घर डांस करके आया है, बतावत है 75 चाही। भाग जाओ, नहीं तो अब्बे तोका 75 ना, 77 जूता पड़ी, एका जाने रहो। ससुर के नाती। घचुआ रे! हाँ मालिक। कहाँ रही बे? अरे गए रहे यहाँ, यहाँ ऐसे, ऐसे। कहाँ रहे हो? गन्नवा गोड़े गए ना, अब्बे तो आयन है। अरे उठिन कुल टेंट लागे जाते, घास वास काट आओ तो। हम ना जाब यार मालिक, दिन भर काम इतना करवाओ तो हमार हड्डी न हड्डी दर्द करत है। और कोई काम करवाई थे। अब और का उन्हें मोटन्नू तो खाली राखे और लड़का खिलावे खातिर और उनसे कोनो काम वकरे बारे में ना बोलियो, मोटन्नुआ और लड़कवा के बारे में। वो बहुत अच्छा आदमी है। और तू टेंटवा लागी बे घसिया काट दे का है? अब ऐसे मजूर कहूँ मिलते ना है तब कहाँ धस जाई बताओ? अतना कुल मजूर हेरे नाई मिलत हैं। अरे अब मजूर कहाँ से मिले? काम कराई लेबो, पैसा वैसा देबो ना, तब कहाँ से मजूर मिली हैं? अरे सरऊ पैसा तू दियत हौ, अरे हम लाख कंजूस हन, अब मैं नाई दीत है यार, तहार तो दीत है, तो तुहिन कहाँ उज्जर किहा हौ? तब जाओ, तब हेर ना लौते हो, हम कहाँ जाई मजूर हेरे तहार हुआ? तो मजूर की तो हेर ला। अइहैं तो हमसे मंगिहैं पैसवा, कहिहैं लाओ, जत्ता रुपया नहीं रहते, वैसे ज्यादा बाजी तो तोहरे घर के मुहारा काढ़त हैं पैसा खातिर मजूर। ई बात है। और तो का? एक काम करते हैं, अपने हिसाब से मजूर जा हेर लाओ, पैसवा हम दे देबे, ओके टेंशन ना लियो, ठीक? मजूर हेर लाओ, मिले तो लाके ओका कटवाई दे भैया, बहुत जल्दी देर होत है, ठीक है? का बताई, एका सारे कहाँ मजूर हेरी तो परेशान कइ के रख दिस। एक तो एके नाव सुनत है, जैसे मजूर वैसे भाग जात हैं कि भैया हम ना काम कर पाई, पैसा दियत ना है, अब मजूर देखात ना है कहूँ, कहाँ इन्हें मजूर हेरे जाए। सारे मजूरो पता नहीं कहाँ कहाँ व्यस्त रहत हैं, कौनो उनके अतई पता नहीं है। अरे जानू, तोहरे प्यार में हम बहुत उदास हैं। अरे बैलेंसवा होइ जाई यार, तू बैलेंसवा टेंशन ना ले, बस कहूँ लागे दिहाड़ी कइ ले, चाहे जवन करे के पड़े, तू अबकी करी तो तहरे बैलेंस होई। सबसे पहले तहार बैलेंस करवाए, ओकरे बाद तो हमार खाना हमरे हजम होई। पहला नंबर तहार बैलेंस। तू टेंशन ना लियो, अरे कहूँ ना कहूँ तो मिलबे करी काम धंधा। ठीक ठीक, अब अइसन है ना, मेला वाला घूमे चलो आओ। हाँ, अरे वो जौन मैजिक डांसवा है, वो पहा झूला जे बढ़िया से पहा, बड़ा मजा आवत है। डर लागत है तोहरे? अरे डर वर कुछू नाहीं लागत है, हमरे सथवा बैठबो ना तो सब डर वर दूर होइ जाई। वाह रे बुढ़ऊ, बुढ़ौती में हम माल काटत हो। वाह भाई, तो तहार तो चांदी है। देख लेगा मनो का। अरे बुढ़ौती में कहाँ छठियान हो? अरे कुछू ना, कहाँ घूमत हो? अरे जात है एक ठौरी मजूर हेरे, लेकिन वाह रे प्रभु तहार लीला, यहाँ घोड़क नाई मिलत है घास, बुढ़वा दाबत है चमन परास। अरे वो सब छोड़ो यार, सुनो, तू वैसे पहले का कहे हो है? चमन परास। नहीं नहीं, वैसे पहले का कहे हो? अरे नौकर वोकर हेरे जात हाँ, एक ठोर मजूर हेरे जात हैं भैया, बड़ा थोड़ा जरूरी काम है। अरे तो हम हैं ना, हम ही लिहा चलो यार, रिचार्ज उचार्ज करवावे के रहा तो वही। हैं? रिचार्ज? हाँ। क्या का रिचार्ज हो? अरे रिचार्ज करवावे के रहा, थोड़ी उतना पैसा वैसा है ना, चली कहूँ कैली होइ जाए। अब बताओ, चलो। ई बुढ़वा तो हमें ठरकी लागत है, लेकिन तब का करी, एक जने वो मोटन्नवा है, वो खाली लड़का खेलावत है, ओका तो और दुनियादारी से मतलब है ना है। अब यहाँ का लई चलब तो थोड़े मनोरंजन करी, मिजाजिया आदमी लागत है। अरे का सोचत हो? अरे सोचित है बुढ़ौती में कई लई जाबो। अरे बहुत करा है ऐसन हम। का किया हो? अरे काम, कौन काम हमसे छूटा है जो नाई करेन है? अच्छा। रिचार्ज के चक्कर में तो हम कोटक चाउर बेच देन अपने। करे का हम जौन कहो जौन काम कर नाले से फुआई देबे। और बताओ। अच्छा? तब चलो भैया, और का? चलो। छोटे मालिक, हाँ। ई जौन तालाब है, हाँ, हाँ। ई सब तहारे हुए, हाँ। पूरा तालाब। हाँ। मालिक, छोटे मालिक। हाँ, हाँ। चलो छोटे मालिक। हाँ। ई का मालिक, एका फाड़ दी? हाँ। लेकिन एक चीज है मालिक। हाँ। मालिक। हाँ। खाओ मालिक। मालिक। मालिक, अरे सुनो मालिक, अरे मालिक, यह का अगर तू खाबो तो तोहरे पेटे में केचुआ होइ जइहैं, और ये हमसे बर्दाश्त ना होई। अगर मालिक के पेटे में केचुआ परिगा तो समझो हम मार डारा जा। बड़े मालिक हमें मार डरिहैं। यह ले एका तू ना खाओ मालिक। एका लई तो दिहिन, लेकिन वो ये ना दिमाग लगाए कि तोहरे पेटे में केचुआ पर जइहैं। मालिक, मालिक, इधर आओ मालिक। मालिक, अरे मालिक, रो ना मालिक। मालिक, रो ना मालिक। मालिक बना है, औरहा बौरहा के मालिक है। चापे तो देखो। अरे नौकर चाही हमरे घर राज करो। और एक दिन वो साहब मारा जात है काम करत करत। जाओ मिटो, मिटे के हम्मे थोरे है। मालिक का जो लाई लाई दाबत हो तू, औरहा बौरहा, खाए के सब बनो राजा हीरो घर। यार प्यास लाग है बहुत बुरा। पुर्री तो का छोर खाई लिहन, लेकिन ई गवा कहाँ हो बाप बौरहवा? ए मालिक, ए छोटे मालिक, अरे पानी में बूड़ जाबो मालिक, उधर ना जाओ मालिक, आओ मालिक इधर आओ। एका सारे मारी दो तीन तमाचा का। अरे मालिक कहाँ गया रहा मालिक? मालिक बनी है, वो मालिक बनी है। ई ऐसा बौरहा बौरहा का, का बताई, नौकरी करे के है ना तू का? तू का हम मार मार के लगा दी तहार भरता। चलो मालिक, अब रो ना मालिक। अरे तुम्हें, अरे चलो मालिक, घरे चलो तू। चच्चा, मालिक हमार बहुत बढ़िया है, पैसा फट से दी। हाँ। लेकिन तब हम सोचित है कि जब तू बुढ़ापा में इतना रंगरलिया मनावत हो, तो तू जवानी में कितना कला किहो होई। चुप रहो यार, का तू पोल खोलत हो सब हमार। अरे वो जमाना चला गा, जमाना वो रहा तब रहा। मालिक, ओ मालिक। हाँ, हाँ। ले आए मजूर। अब 2 मिनट रुक जा, नहीं बता। हाँ, ठीक, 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 जल्दी भेजो, हाँ, जल्दी। मजूर हुए? हाँ, अभी नहीं मिले हैं। हाँ। अत्ता हेरे पहिया तो मिले हैं, कौनो मेर फुसलाए लेके आए नहीं कि चलो बढ़िया काम करवाई दे हैं। तो कमवा कै ले जाबो? कमवा? हाँ। अरे, ये पुरान हड्डी हुआ, ये कुंटलवा तो ऐसे पकड़ के और ऐसे ले जाके बहाय आवत रहेन। तक कुछ कह वही ना पाए, दम्मो महीना यार, तू बूढ़ पुरनिया में नहीं ले आए हो यार। अरे, तू बूढ़ पुरनिया सुलझा था, टूट जाए हड्डी में पकड़ ले, अब तहाँ छुड़ाए ना। अरे मालिक का हम आज तक हाथ नाहीं लगावा, ये तो बाप मरुआई डारी आज माँ नौकरी ले। छुट, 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 इधर आओ, इधर आओ, इधर आओ। अरे का चाहत, मार नौकरी वोकरी खाई लेबो, तोका ई खातिर बुलाए लेके आए ना। अरे जानी थे पुरान हड्डी है, पहिले तू सनी देओल रहे, एके मतलब ई ना कि तू हाथ वाथ उखाड़ के खतम कर दिया। बुढ़ऊ चैलेंज करिहैं, बुढ़ऊ से चैलेंज करिहैं मैं। ए सुन सुन, हिया हिया हिया। अरे तू डारिस होत बे हथवा, हमें लागत है बियाह बाद में होई, प्लास्टर पहिले। अरे तब मालिक का करी, आप ही तो बोलत हो। अच्छा, बूढ़ पुरनिया। चाहे जौन होए, पावर है, एकरे में काम कर ली जाई। तो एक पाए तो लइके आयन है। एका सारे पैसा एक नहीं दिए है, काम कराई लियो और रुपया उपया नहीं दिए है, हमसे वैसे कोई रुपया नहीं देत है, काम कराई लियो। ठीक है मालिक, ठीक है। जल्दी जल्दी काम करो यार, जल्दी जल्दी काम करो। अरे फोन आइगा हो, का बताई, कौनो में फुसलाई ला का हम। ए भैया। का भा हो? अरे तनी में मदद कर देते हो, हमार बहुत बुरा पेटवा पिरात है, लो काटो, हम आई थे तनी बस 2 मिनट में। पेट पिरात है? हाँ, बहुत बुरा पिरात है। अच्छा, चलो चलो ठीक है, तनी सुताई लो और का। हाँ। बुढ़ान हो, पुरनिया हो, पिरायो करी। मालिक, मालिक भुखान हो मालिक, चलो तुम्हें दाल भात खवाई थन मालिक, रो ना मालिक। का भा ले चलो। मालिक रोवत काहे खाए? मालिक जानत हो का बताई, हमरे नशे से जब मालिक का झेलत है भैया। अरे, हमें सब पता है, खूब तरह तर काटत हो, सोचत हो हम नाई जानित है, जत्ता काजू बादाम आवत है सब तोहरे जात है, वैसे ही नाई चिकनान आवत है। मालिक ढड्ढू बांदर होइ गए, छोटे मालिक अरहरी खूटी, वैसे ही नाई चिकनान जात हो। कोई खाए खोई तो काबू मालिक। अरे अब जलन हुवत है तुहैं मालिक का, हमरे से संभारे है मालिक। मालिक बने ना बौरहा, एक ठौरी झूठे लिहा घुमावत हो। मालिक बना, चल उधर मालिक। रे मार डारा जाबो, का करत हो घरा बताई दी, तहाँ तुहू मारा जाबो, हम नौकरी वोकरी चला जाई। वका हम रोज ठोकी था रोज। हाँ, उ तोहार ऐसे थे जे जाओ मारो मालिक का डरे, मालिक के सामान अबे मारी इनका पाँच तमाचा। और बताओ, और ई विश्वास खाली सुनो, मालिक का विश्वास जताए रहो कि तहार हम बहुत बड़ा हम। तू जाओ मारो घामे हम, तो तुहिन करो, ई हम ना करब। खूब काटो भैया, खूब। का काटी थन यार, तुहें बहुत जलन हुवत है। मालिक के तो तुहिन खूब बढ़िया ढंग से बिलवायो। अब बिलवायन का यार, मने इनका हम ही खा, हमने था जे इनका बचाया है। अरे ना ये हेराई जाए, हेराए। ये इतना भारी है, हेराई लायक है ये। इनके समय से बियाह होइ जात, तब तक दुई ठोरी इनके लड़के रहते, ये हेराई लायक है। अरे अब का बताई, अभी इनके अंकल के भवई नहीं करा, तो इनके कहाँ सोई जाई यार, इनके अंकल तो है, काम करो एक, और अपने काम पर ध्यान नहीं देत हो, तू बतकही चापे हो, मालिक जो कहूँ आई गे, तो तुही के समझाइए, हम्मे कुछ नहीं हुए हवा, का जाने रहे हो। अरे भैया ठीक है, हम तो करते हैं। अरे देखित है बड़का तू काम करैया हो, यहाँ खड़ा का है गबे? मारी नहीं। मालिक? मारी नहीं? मालिक मने हम मारे, हम मारी थन। अरे मारी नहीं हम्मे। बक बे, वो कैसे मरी है यार? मालिक, अब ये गए गड़हा में, ये पक तालाब में चला गए। हाँ। अब ये हम कहन मालिक की तहार तालाब होए। हाँ। अब ये कूद परे, मालिक बचाए लेके आयन है, और मालिक ये बाज गए हुआ इनका खाए। अरे यार, मर मराई जाबो, ऐसे काहे पस्त की हर हाथों तुका थोड़ो कोई मार सकत है यार। अब मालिक इनका हम जौन है, हाँ। अभी ई मारब भो कि खिलाई भो, इनका हम प्यार करी थन, इनका ऐसे ऐसे दुलार करी थन मालिक, ऐसा है, ऐसा। अब ई मारब भवा मालिक, तू ही बताओ मालिक, चुप रहो मालिक, अब तो नाहीं मारेन मालिक, देखो रोवत है। अरे अब तो चुपाई जाओ, कहाँ मारे तुका डारत हैं, तहार गटई कहाँ दबाए दियत है बड़का। अब मालिक ही मालिक मारब भवा। ई मारब वारब छोड़ो भवा यार। मारब तो यही मेर भवा, मारब तो यही मालिक, यही मेर मारब भवा ना। हाँ, हाँ, ई बात सही, यही मेर मारा जात है। और यही मेर तो दुलराई भवा। वो तो वैसे है, वो तो कौनो बात नहीं, कोई मारी ना यार, कब ऐसे तोका खिलावत है बे, ते जान नहीं पावत है। जा ते काम कर अपन, जा वैसी, जा आराम करते। मालिक। हाँ? मालिक, इनका जौन है, अकेले न छोड़ा करो। अरे मालिक, ये बिल्कुल अगर ना होते तो आज ये तालाब में डूब जाते मालिक। उ बौरहा है, यही पाए तो तुहका कहे हन कि ओका संभाले रहा करो। मालिक, हम करी थन, ई बताओ, ये और कुल काम हम करत है, ई तो एक्को काम नहीं करत है मालिक। देख लो, काटिस ना है कुछ का, एक देख लो काम। ए घोचुआ, कमवा कहाँ का, ई का किहो है अबहीं तक? अरे, अब अकेले कितना करी, वो अकल लाइन ओकर पेट पिराए लाग बुढ़वा के। पेट पिराए लाग? हाँ, उधर ही गवा, वही बैठा। अरे, ओके दवाई वाई कराए दो, कहूँ टपक गया तो फिर हम चली केस झेली एक ठो और। उधर ही रहा, तनी देख लो, तब तक हम काट लिए ही थोड़ा रहे। ठीक, ठीक, ठीक करो। का हो? तो ठीक है भैया। देखियो। देखेन तहार कला आज मालिक के सामने कंटाप उड़ावा। अरे खाओ मालिक का। और मालिक के सामने मालिक कहूरो। अब लेकिन तोहरे इतना जलवा के हकई रही भैया। जाओ मिटो, तुहें बदा है, तू मरो, पियराई जइहो घाम में, पियराई जइहो। मालिक जे रहते होइगा नौकर, अब तू बन गयो मालिक, चिकनान हो, हम आना तो तेरी गाल वाल निकर हमार, और हमें तो लागत है तू रहबो तो हमार हड्डियों गल जाई भैया। करो, करो। हेलो, अरे यार, खाए वाए वाओ सब, तबीयत पानी सब ठीक है? ई का हो? हाँ? तहार पेट पिरात है? ई मोबाइलिया कहाँ? हेलो, हेलो, कहाँ? अरे वो आएगा रहा, पर्सनल कॉल हो थोड़े। अरे बुढ़ौती मा ना बिलाओ यार, तू आए हो हियाँ काम करे यार कि दुनिया के ड्रामा करत हो हियाँ, हेलो हेलो करत हो। जवानी भर मा ना अघाने रहा का? जवानी भर हमार देखेव कहाँ है? तो जवानी तहार कहाँ से देखब जब हम रहबे नहीं किहन? अब चुप्पे में चला जाओ, काम करो यार, पैसा लेके होए तो, नहीं तो बाद में ना कहे रुपया उपया ना मिली। का बता, ठीक। हम हरामी बहुत हन वैसे, लेकिन काम करबो तब पैसा देबे। अरे हमसे गरमियायो ना, नहीं तो हड्डी पसली सब तोड़ देता यार हम। रुपयावा तो कसन ना दिया हो, 350 बिना लिहा जाब ना, कमवा तो हम करेन है जान लो। ई हेलो हेलो कह के 350 हाँ, लेबो? वैसे तो दिया हो, 350 ना दिया हो तो हम हड्डी उड्डी तोड़ देबे। काम करो, काम करो, जा बताई।